कनछेर हई तो हमें मार ले जइहैं? अरे हम इन्हें कूद कूद मारब, कूद कूद। आह, का बताई भैया बहनी लोग, इतना हमार तबीयत खराब है कि का बताई तुहसे सबसे। मोटकी से कहन हा कि तनी भर हमें लाल चाय पियाई दियो, लेकिन ये मोटकी सुनिस नाई और हमें लाल चाय नाई पियाइस। ला गोहराई, देखी कहाँ मर गई मोटकी। आह, भैया बहनी का बताई। अरे मोटकी भतार काटी, कहाँ मर गए रे? अरे घौलरिया, तुसे कहन ना कि हमें तनी भर लाल चाय पियाई दियो और तू हमें लाल चाय नाई पियाई रे मोटकी। का भय अम्मा, काहे चिल्लात हियो? तुसे काव कहन ना रे मोटकी कि तनी भर हमें लाल चाय पियाई दियो, लेकिन तू लाल चाय हमें नाई पियायो। हमरे तीन तीन पतोह आछत, लेकिन भिन्नावे से दुई घूँट हमरे मुँह में चाय नाई गवा है। तुसे काव कही अम्मा, सबेरे से हमरो बहुत तबीयत खराब है। अरे वह जौन चिरैतवा धरा रहा, वह चुरई डरतिउ थोरे, तुहू ले लेतिउ, हमहू के दे देतिउ। ठीक है अम्मा, चुराई दीत है। देखियो भैया बहनी लोग, ये जानिन ना कि इनके हाथे से चाय पाए जाबे। हम अब्बे इन्हें चाय पियइबे। बड़ी बड़कवा पतुआ हुए इनके, हमहिन काढ़ावा करथिन। दुई जनी पतुआ इनके और इन, उन्हें नाई कह पौतिन। अब्बे देखियो झिनका चमेली का कैसे हम नचाइत है। झिनकी, हे झिनकी, चमेलिया, कहाँ मर गई तू दोनों जनी? अरे चमेली झिनका, कहाँ मर गई तू दोनों जनी? तुहें दू जन का सुनाई नाई परत है, कब से गोहराइत है? का हुआ दीदी, का उतना जोर जोर से चिल्लात रही हो? अरे यह चिल्लात रहन कि लागत है कि तोहरे सबके जाती हम घर में रहे के ना पइबे। का भय दीदी? अरे बतइबो का भय? के तुहें नाई रहे दियत है, घरा में से निकारे दियत है? अरे अम्मा के तबीयत खराब है और तुसे लाल चाय बना कहिन ना, और तू अबहीं तक लाल चाय उन्हें नाई पियायू। अरे नाही दीदी, हमसे तो नाई कहिन है। तुहसे नाई कहिन है, तब कैसे कहिन है? तोहरे नौवा लेके गई है बूढ़ा। चमेलिया, ए चमेलिया, कहाँ मर गयू रे? का भय दीदी, काहे चिल्लात हयू? तुसे बूढ़ा चाय बनावे कहिन ना, और तू अबहीं तक बनायू नाई, 12 बज गए। अरे नाही दीदी, हमसे तो नाई कहिन है। अरे भतार काटी, झूठ ना बोल, झूठ ना बोल, तुही से कहि के गइन है, तुही से कहि के। अरे रहा देती दीदी, झूठ बोले कहिया, हमसे नाई कहि के गइन है बूढ़ा। हम झूठ बोली थे रे? तुही से कहि के गइन है, तुही से कहि के गइन है, तुही से कहि के गइन है। हम 10 चक्कर कहबे कि तुही से कहि के गइन है। रहा देती दीदी, झूठ बोले कहिया, बूढ़ा तुहसे कहि के गइन हुए तो तुहें बनावे न पड़े, एकरे नाते हमरे मूड़े बावत हू तू। हे चमेला, हमरे एक्के लड़िका है, कहो तो हम गंगा उठाए ले कि तुहिन से कहि के गइन है बूढ़ा। तो हमरे एक्के मर्द है, और हमहू गंगा उठाए ले कि हमसे नाई कहि के गइन है। अरे भतार काटिन, काहे चौ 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 करत हो? दोनों जनी लड़ जाओ, और जे हारे, जान जाओ, जहिस कहि के गइन है कि चाय बनाए दिहो। अरे अब तो कहबे कि हमहिन से कहि के गइन ना, कहो, कहो। अरे बड़की दीदी, बचाओ, अम्मा ई मारे डारत ही हमका। अरे भतार काटो, जब वो तुहे मारत ही तो तोहरे हाथ नाई है कि तुहू मारो? रुकी रहो तू, अब तुहे उठाए के गननाए के पटकी थे, जाबो वही घुरवा गिरबो तू। अरे दीदी, बचाओ हम्मे, ई हम्मे मारे डारत बाय। नाही दीदी, आज तू बीचे में आयो ना हमरे दोनों जन के, इन्हें कबूले दियो कि इन्हें चाय बना कहि के गइन ना। ये का सोचिन हा कि ये हमसे लमछेर हई तो हमें मार ले जइहैं? अरे हम इन्हें कूद कूद मारब, कूद कूद। अरे चमेलिया, ई का करत हू तू? पतोहिया के हमरे मारे डारत हू? उतार इन्हें उतार, नहीं तो ऊपर डंडा लेके तुहे खेतिन लीत है। अरे हमार अम्मा, तू आयु तो हमें बचाए लिहू, ना तो ये हमें मार डरतीन। तू दुई जनी अस बौराए गए रहिउ कि अब से कटत मरत रहिउ? अरे मोटकऊ, अब तू इन्हें दुई जन का लड़े से रोक नाई पावत रहिउ, खड़ी होके तमाशा देखत रहिउ। अरे अम्मा, यही दीदी कही ना कि दोनों जनी लड़ लियो, जब हरबो जितबो तब फैसला होई। अरे घौलरऊ, तू हमरे दोनों पतोहियन में यहाँ झगड़ा लड़ावत हिउ? नहीं अम्मा, हम नाई कहने कुछ। अच्छा, ई बताओ कि कौने बात का फैसला हुअत रहा? अच्छा, ई बताओ अम्मा कि तू झिनका से तो कहि के गयो रहा चाहवा बनावे के? नाही तो, हम चमेली से थोड़ो कहि के गए ना। हाँ अम्मा, तू चमेली से कहि के गयो रहा ना? चहिया बनावे खातिर ना हम झिनका से कहि के गए ना, ना हम चमेली से कहि के गए ना। अब कैसे कहि के गयो रहा अम्मा? हम तो मोटकी से कहि के गए ना। ताको ना दोनों जनी, हमही से कहि के गई ना अम्मा। अरे मोटका, अबहीं तक तू बीमारी से मरत रहिउ, कैसे ठिकाए गयू? हाँ, बीमार तो है अम्मा। नाई अम्मा, ये बीमार नाई है, झूठ बोलत है। ओ अम्मा, चहवा ना बनावे पड़े, यही से झूठ बोल दिहन।